पियवा मिलल अनबोल मोरी ननदा, पियवा मिलल अनबोल मोरी ननदा। अरे दलिया में नोनेवा चटक कइ दा भौजी, दलिया में नोनेवा चटक कइ दा भौजी, गरज परे भैया बोलिहैं हो भौजी, गरज परे भैया बोलिहैं हो भौजी। पियवा मिलल अनबोल मोरी ननदा, पियवा मिलल अनबोल मोरी ननदा। अरे दीदी, तू कहाँ ऐसे चल परू है? एक आखर बताए होतू, तोहरे भैया के भेज देहे होइत, ऐसे तू अकेले चली आयु। अहे भौजी, बहुत मन करत रहा है कि हम बूढ़ा से कहेन, हम कहेन जात हई हम 2 दिन ताई अपने नैहरे, तो कहिन जा चली जा। तो भौजी हम सोचेन भैया खेते बारी में भिड़ा रहत हन, का करे बलाई, पकड़ लेहन बस और चली आएन है। अरे तो दीदी बढ़िया किहू चली आओ, लेकिन वो कहे होतू तो तहार भैया जाए के लियाए न लौतेन, अकेले आवत हू अच्छा ना लागत। अच्छा आवा बैठा, जाई हम पानी लेहे आई। ठीक बाटे भौजी, जा लेहे आवा, हम बैठा थई। हमार भौजी आवत देर नाई भा, तुरंत पानी लावे दौड़िन। इतना मानत हिन हमार भौजी, जब से माई हमार मर गइन तब से भौजी के राज आई गे, लेकिन कहियो हमें माई के कमी महसूसे नाई होत। हरवा ले आई दा बाजूबंद बनवाई दा, हरवा ले आई दा बाजूबंद बनवाई दा, हमहू के रजऊ तू झुलनी गढ़ाई दा, हमहू के रजऊ तू झुलनी गढ़ाई दा। हे देखा, भौजी गइन पानी लावे, हम दुइये दिन बदे आए है, अब तो ऐसन संझा होई गे, बिहान के दिन और बा, तनी सोचे अपने सखी खिया चली जाइत। भौजी से कहे होइत कि पानी सानी न लावा, जाई अपने सखी खिया मिली आई। लेकिन भौजी से कहबे ना किहन एक्कौ आखर, आ चली गइन। ये सखी, तू कबे आयो है? ये अबहिन आए है सखी, अबहिन 1 घंटा भय। वह भौजी गइन पानी लावे, तो वह अपने मन में हम सोचत रहेन कि भौजी सन्ना से पानी मांगेन, जाए के अपने सखी से मिली आए होइत, एक दिन बदे आए है। अरे सखी, बहुत बड़ा साइत रहन है मिले वाला। जान लख हमरे मामा आए रहन, दूध ना आए रहा घर में, अम्मा कहिन कि जा मांग लावा, तो वह आए न तोहरे भौजी से दूध मांगे, तो नहीं कहे लागिन है, कहिन कि बे देत है दूधवा, जा तहार सखी आए हैं। हम तो सोचिन कि झूठ है भौजी कहती हैं, सही सही सखी बतावत है, हम जानेन कि झूठ है कहती हैं। नाहीं नाहीं सखी, झूठे ना हमार भौजी कहती हैं, अबहिन हम आए, हम्मे आए एको घंटा भय। अब हे सखी, कहीं तू अपन बियाहवा नाय करती हो? देखती हो हमरे दू दू ठे लड़का होई गएन। अइहे हम जब आई थे तब अपने भौजी से पूछी थे, सखी के बियाहवा भय, सखी के बियाहवा भय, कहत हिन अबहिन कहाँ। हमें बहुत टेंशन होई जात है सखी, हम जब सुनी थे तहार बियाह नाय भा। अहे सखी, अब तोसे का छुपावे बा, तू तो कुल जनते हो घर का स्थिति, घर में भोजी भांगो नाय बा, भैया भौजी परदेस हैं ना, देखत हो दिल्ली संभारत हैं। भैया 1 रुपया नाय देतेन, भौजी नाय कुछ कहतिन, माई अकेल हैं घर में, हमार बियाह कैसे होए? तो इन बतावा सखी, का करिहे माई, कहाँ से लइके कुछ अइहें? देखा सखी, कहिया अब होत है, कहियो का पता भैया भौजी कह रही हैं तो होई जाए, नाय ते अपन ही माई के सेवा करब। नाही सखी, चली तोहरे माई से बतियाइत, हमरे एक ठो देवर बाटेन, जानू, उनके बहिन शादी नाय भय बा, दुइ तीन देखुआरे आएन, लेकिन एक दिनवा हम बात चलाए रहेन अपने छोटकनों से। हम कहेन कि भैया हो, हमार सखी बहुत सुंदर क हईं, थोड़ी गरीब हईन, अगर शादी करे चाहत बतावा। तो कहत रहेन है कि अपने सखी से बतियाई ला, अगर वो कहें तो हम कई लेब। तो सखी हो, वही के मारे हम अइबे करेन है, भौजी से नाय बताएन। उहे पूछे ताइन हम आए हैं। अब चलते तोहरे माई से पूछी थे, अगर तहार माई कहि देइहें सखी ना, तो जान ला बहुत अच्छे घरे में पड़ जाबो। बहुत हमरे देखते हो कौनो चीज के कमी नाय बा। हमारा छोटकनुआ और बड़ मनई है बहिनी, और रुपया कमात है, बहुत कमात बा। अरे सखी, बतिया सही कहती हो, लेकिन जब इतना रुपया कमात हैं, भले तोहरे देवर हैं, तो रुपया तो मंगिहें। जा सखी, तुहू कहीं नहीं कौने फेर में पड़ी, रुपया कैसे मंगिहें? हमरे देवर हैं, हम नहीं जानत है। तो माई से बतियाए ला सखी, अगर माई कहि देइहें तो हम तो कई लेबै। हम तोहरे साथे रहब सखी, और बढ़िया रहे। हम तो मनावत रहेन है कि जहाँ भी रही अपने सखी के साथे रही। हाँ हाँ, चला चला सखी, लगे तोहरे माई से हम बतियाए आई। हाँ बहिनी लोग, हमार सखी बहुत गरीब हैं, लेकिन हमसे इनसे बहुत पटत रहा, बचपन से बहुत पटत रहा दोनों जनी से। अब का करी बहिनी लोग, अब देख नाहीं जात बाटे, हमरे दू दू ठे लड़किया होइ गए ना, आज 10 साल हमार शादी भए होइ गए, अब हमरे सखी के नाहीं होत बा, 30-32 साल उमर होइ गए, हम इतना पछताइत है। का करी, हमार देवर बहुत रुपया कमात है, कराई देब, हमारा सखी वो अपन ऐश से रहिहैं। हाँ बहिनी, कौनो लड़की तो अइबे करे, अपने सखिन का ना कराई देई। का जानी कहाँ हमरे उर्मिलवा रहि गे। देखत है बहिनी, ओके मामा आए रहन, हम कहेन कि जाओ दूध लेके चली आओ। ए दूध लावे गए बा, का जानी कहाँ चली गे बहुरी, ना आए बहिन तक। और उनके रुके के टाइम ना आए रहा, उन्हों चला गए, कहने दीदी हम जात हई। अब बतावा बहिनी, ऐसन हमार बिटिया है, का कही हम ओका, एकदम परेशान होइ गए हई। एक तो बहिनी लोग शादी बियाह नाय होत बा, बहुत टेंशन रहत है, बहुत टेंशन। बेटवा पतोह आपन देखत हैं, जो कहा कि एको हजार रुपया कब हम पूछ लें कि माई साड़ी कपड़ा लेबू, कुछ लेबू देबू कि नाय, कुछ नाय बहिनी। हे अम्मा, हे अम्मा, ए देखा तोसे के मिले आए बा। के है बिटिया, के हमसे मिले आए बा? ए देखा अम्मा, ए देखा हमार सखी हईन। नमस्ते चाची, नमस्ते। अरे नमस्ते, नमस्ते सावित्री बिटिया, हम जानी के आए बा। अब आवा बैठा बिटिया, आवा। हे चाची बैठावा ना, जानतू हमहू के जाए के बाटे अपने घरे। हमरे घरे वाले कहियन अबहीं आइन ना, हम कहे रहन एक्के दिन में हम चली आइब। तनी चाची तोहरे लगे आए रहन नहीं, सखी के बियाहे ताई बतियावे। का कही सावित्री बहिनी, तो जनते हौ कि एक कहूँ बियाह सियाह नाई ठिकात बा। एकरे भाई भौजाई हैं न, सब परदेस हैं न बहिनी, कबहूँ 1 रुपया नाई कहतन कि दई देई। उहे कुल बाई बहिनी, यही के नाते अबहीं तक बियाह गमन नाई भा, नाई ते अब तक तो हमहू कई कोई के फुर्सत पाई गे होइत। हे चाची, अगर बुरा ना मानत हम एक ठो बात कही। का है सावित्री बिटिया? ए कहत रहन चाची ना, ना होए तो हमरन घरा कराए दा। हमरे देवर बाटेन, अब बहुत रुपया कमात हन चाची, हमरे इनसे ज्यादा कमात हन जानो। उनके दू दू तीन तीन जगह देखुआरे आएन, हम ही रोक देहन। हम कहेन अपने सखी से करवाई तहार बियाह, हमार सखी बहुत सुंदर कहाइन। उहे चाची कहत रहन, अगर तू कहा तो हम कही अपने देवर से। अरे तो बिटिया, तोहरे घरे इतना बड़ मनई है न सब परिवार, हमरे इतना लेनी देनी नाय बा, जनते हऊ, कहाँ से हम तोहरे घरे सटपट पाइब? जा चाची, तुहूँ गजब बात करत हो। लेनी देनी करे के होत तो हम कहित कि सखी के बियाह हमरे घरे कइ दा। हम खुद कहत है कि हमरे घरे कइ दा, तो कैसन लेनी देनी? हम जाब अपने बूढ़ो से बतियाए लेब, अपने देवरउओ से बतियाए लेब, कुछ नाय देइ के बाय चाची। तो कहि दे अम्मा, कहि दे, इनके जवन देवरऊ हैं बहुत निक्के हैं अम्मा, हमरो बहुत निक लागत हैं। तो बिटिया बतियाई लहू और बताऊ हमसे, कहि देब, हमें तो करही के बाटे बिटिया, हम तो सोचत हई कि कैसे कैसे कइ के पार पाई। ठीक बाटे चाची, फिर हम चलीत है, आय? अब हम संदेशा देइत है। अरे बैठा बिटिया, कुछ चाय पानी करा। जाओ रे उर्मिलवा, चाय वाय नाय बनाए पावत है, इतनी दूर से बिटिया आए बा। नहीं नहीं चाची, चाय पानी न पियावा, हमें होत बाटे देर। तो चली थे चाची, हम फोन कइके बताई थे जैसन होए। ए, का करी, हम देखी थे अपने सखी के, हमरे बहुत सील लागत है। जात हई माई, हम देखी हमार सखी जात हुई, जाई पहुँचाए आई। जा बिटिया जा, जा पहुँचाई दा। सही है सावित्री बिटिया सोचती हैं, ए दोनों जनी बचपन के सखी हैं, बचपन के। उनके बियाह आज 10 साल भए भा, दो ठो लड़के बच्चा होई गए। ये है हमार बिटिया, नाय बहिन बियाह गवन कइ पाए, नाय तो हमरे बिटिया के दो ठो लड़के बच्चा होई गए होतेन। कुल समय करवावत बाटे बहिनी, और कुछ ना। टुनुक टुनुक टुन टुन्ना, टुनुक टुनुक टुन टुन्ना, टुनुक टुनुक टुन टुन्ना, टुनुक टुनुक टुन। हे अम्मा, कैसे सोई गयो इतना जल्दी? अरे सोई ना है दुलहिन, वही तो खाना वाना देहु, खनवा खाई तनके लेट गए। हम सोचन तनी आराम कइ लेई 2 मिनट। हे अम्मा, हम तोसे एक ठो बात कहबे रहन है। हाँ तो बतावा दुलहिन, जौन बतावे के है। बतावा का कहत रहू है? हे कहत रहनी अम्मा ना कि अपने छोटकनू के बियाहवा त करहिन के बाटे, त काहे ना हमरे सखी से करवाई देतू अम्मा, बहुत निक हमार सखी हैं और बहुत करतबी हैं। बचपन से दोनों जनी एक साथे पढ़े लिखे है, एक साथे घूमे है, एक साथे रही है। अम्मा उनके बारे में बहुत ही अच्छे से जानीत है। तो वह कहत रहनी अम्मा, काहे ना छोटकनू से कहि देतू। अरे तोहार सखी हैं ना, अबहिन दूरे दूरे हो पटत बा। जौनी दिन यहाँ आइ गई हैं, वही दिन दोनों जने मुड़फरौल होए लागे। यही के नाते हम नाय सोचत हई, तो एक दिन कहे हुए, लेकिन हम कुछ बोले नाय। नाही अम्मा, कौनो बात ना होए, दोनों जने बहुत पटात है। और रही बात झगड़ा लड़ाई के, झगड़ा लड़ाई न होए। तब ठीक बाटे, हमें का करे, तोरे लोग में झगड़ा लड़ाई न होए, अपन मिल सहूलियत से रहत जाया तो कइ ल्या, हमें नाई कुछ करे के बाटे जानो, कहि दे अपने सखी खिया। ठीक बाटे अम्मा, ई लग्गे फोन कइके बताई देई। कइ लेई अम्मा फोनवा अपने सखी के लगा, अब कहि देई। हाँ, हाँ सखी, हाँ, हाँ सखी, हाँ सखी, हमइन बोलत हई। कहत रहेन सखी ना कि हमरे बूढ़ा मानि गइन। अब कहि दे अम्मा से, हाँ, अम्मा से कह दे तैयारी करें। और देखा 3-4 दिन में हम बियाह करवाई देइत है, कुछ ले दे के नाई बा। हमार सासू अम्मा कहत ही कि कुल चीज तो हमरे भरा बाटे। अम्मा से कहि दू खाली एक सेट कपड़ा खरीद लेइहैं बस। हाँ ठीक बाटे बहिनी, अब रखत हई, हमहू तनकी तैयारी कइ लेई अब। अब निक लागे सासू अम्मा, अब बहुत निक लागे, अब हमहू हमार सखी इकट्ठा रहबै। अब कहती हैं न सखी के बियाह कराए दो सखी के, का जनी इनका सखी नहीं कि नाई सीधी साधी भोली भाली हैं, इनकी झगड़ाऊ फगड़ाऊ तो नाई हैं। लेकिन अब तो बहिनी लोग हमिया लिहे हो, अब तो करही के बाटे। 8 दिन बाद। हे अम्मा, हे अम्मा, आवा, भैया फोन करे रहन है कि आवत हैं भौजी के लियाई के। का कहती हो बिटिया, भैया फोन करे रहन? हाँ, हाँ अम्मा, हाँ, भैया फोन करे रहन, भौजी के लियाई के आवत हैं। कहा सासू अम्मा, अबहिन नाई आइन? छोटका है, तू पहले से आरती लेके खड़ी होई गयो। हे सासू अम्मा, सासू अम्मा, जल्दी परछा, जल्दी। देखा तू हमार सखी कितनी सुंदर कहीं, तबे कहत रहन सासू अम्मा कि हमरे सखी के साथे बियाह करा। अब बहुत भोली है न, बहुत। जल्दी जल्दी परछा तो सासू अम्मा, चलें घरे में। अरे कुछ गइबू बजइबू तब परछब कि ऐसे अपने। मेरे देवर मोटर कार लेके आइगे, मेरे देवर मोटर कार लेके आइगे, दुलहिन को लेके दुआरे खड़े हो, दुलहिन को लेके दुआरे खड़े, मोटर कार लेके आइगे। परछी लेओ सासु नई शादी की दुलहिन, परछी लेओ सासु नई शादी की दुलहिन। परछन निकली है अम्मा सुहागिन, परछन निकली है अम्मा सुहागिन। लई लिही हो मुसरा धीरे धीरे, परछी लेओ हो नई शादी के दुलहिन, परछी लेओ हो नई शादी के दुलहिन। बस, बस, बस दुलहिन, बहुत होइगे, अब लेके चला। हमार इतनी सुंदर पतोह कुम्हिलाई जाती बाटे ही बहरे खड़े खड़े। ए, काहे सासू अम्मा, बहन केतना मोहाए लागू? ए, मोहाब ना, ई घामे में खड़ी कराए हो 1 घंटा से। हाँ सखी, बहुत घाम लाग गए, चला अब घरे में। वीडियो कैसे लाग भैया बहिनी लोग, कमेंट कइके जरूर बताया। और हाँ, जैसे आशीर्वाद और प्यार हमरे बर्बाद नगर वाली बिटिया के ऊपर बनाए है, ऐसे बनाए रहा। और हाँ भैया बहिनी लोग, लाइक और शेयर और सब्सक्राइब करब ना भूलत जाया। और जितना तोहरे लोग के नात रिश्तेदार होइहैं, सबके लगे भैया लोग शेयर कइ दिहा। ऐसन भैया बाबू लोग, तोहरे लोग वीडियो जब देखत है तो हमें बहुत खुशी मिलत है अंदर से, और जब नाई देखते तो एकदम हमार दिला टूट जात है। मिलित है आगे नेक्स्ट वीडियो में। धन्यवाद।